दाल चलाइ दी, चूरता। हमार एको महीने नाई भो बियाह भए, हमरे भतारे के परदेस भेज दीन। अब अपने भतार लेके ओलियान हइन, खाना बनवे के नाई सहूर बा। का भे छोटका? का भा दीदी? अच्छा, दाल पकावत हऊ? हाँ। इहाँ देखा, हमरे लोगन खाना पकावत हई। और अपने मियाँ बीबी लोग कमरा में ओलियान हैं। त और का करी? हमरे सब भतारे के परदेस भेजेन, अपन भतार लेके घुसी हइन घरे में। हमसे चूल्हा फुकवावत हइन। त हमरे लोगन वैसे हइबे न करी, जौन इतना सुनीत है दीदी के, लेकिन सुने के पड़बे करी। उनकर भतार इतना मनबे करत, हमरे लोगन के त कौनो मतलबे ना आ जैसे बियाह हमार भतार मनबे नाहीं करत है। उनकर भतार देखा, अब वहाँ देखा कपड़ा उपड़ा कचारे। उ तो कुले करत है। ऐसन न बुलावत ही दीदी के न, आए के बनावे, हमने न अकेले बनाई। त और का ना, दीदियो के बोलाए, जल्दी जल्दी काम करवा ले, मऊ से कराम रहे। उहे चीज है ना, खइहे उनके लोगन, करब कुल हमरे लोगन। हाँ। ए दीदी। का बोलावत हऊ? जब भैया छोड़ी तबे नहीं ही। देखत त हऊ, इतना चिल्लात ही, सुनात ना बा। दीदी हो। का यार? अरे तनी बाहरो निकरबू घरा में से। का यार? आई गई। बोला। अरे खाना ना ना बनी, बतावा, 9-10 बजत, अबहिन ले सुतले के टाइम हो। सूती है क्या? तोहे सबे ढेर देखात है। तो का करत अपने गोड़ दबावत रहे। गोड़ दबावत रहे ना। ए, रात तो खुदे रहल, राती के दबा देवल करा। तो जब पिराए तबे दबाउब कि राती के दबाउब? दिना में गोड़ दबावत हइन भतारे के अपने। काहे, दिन में कतौ लिखे में नाई दबाई जात का? हाँ तो ठीक, हम मनई कमो तो करत है, खाना पीना बनाए के तब न कुछ करत है। तब न करत है। खाना वाना बनाई ले हो तू, तब गई हो तू मीजे हो तू। अच्छा, दुई जनी केथा बदे लियाई आई है? ई बिना देवरो के बियाह कई देहे, एक डेढ़ महीना भा, ओ आई गई हईन। अच्छा, मतलब हमरे दोनों जने आयल ही तोर लोगन के बैठाए के बना बना खियावे खातिर। का भा? हमसे यही चूल्हा फूके का? इतना दिन हम फूके, तू सब दुइयो महीने फूके बपार भव तार सबे का। इतना दिन फूकू है, लेकिन तोर भतार तो तोरे साथे रहल ना, हमरे लोगन के तो भेज देलू परदेस, जा कमा। हाँ। हम भेजे है, बूढ़ा भेजिन है? बूढ़ा भेजिन है। त कमइही धमइही त बढ़िया बा। हमार त आदमी इतना दिने से कमास धमास, लड़किया लड़के और इतना बड़ा बड़ा होइ गयन। अपने भतरा के भेज दे तूने परदेस जाए। काहे? ढेर भतार वाली भी, हमरे भतरा के लायक सोई जा। अब तू ही ऐसे सोई जा लइके। नाही त का करी? का करी? अच्छा दीदी, कुल छोड़ा, तनी है देखा दाल चुरत बा, सब्जी उब्जी काट जाई कुछ, का बनी? का बनी? तोहू सब जाना का बनी, रोज दीदी की बताई का बनी। अरे बड़ी आऊ तो पूछ लेत हई। हमार भतार भूखान बा, हम जाता ही उनका खाना दे, फटाक से दाल दे। खाली दाल पीहे? चौलवा थोई गयो अब ना। दाल पीही का? दाल चावल एक दाई खाई ले, सब्जी रोटी दोपहरिया बनाबू त हमार भतार भूखा रहे का? यही तो कहेला सबेरे उठ के करवा लेवल करा। हाँ, सबेरे 5 बजे उठ जावा कर खाना बनाई के, तब ओकरे बाद देवा कर खाना। सही कहत है, उतार से गोड़वा मीज देवा करी। देखत हऊ कैसे बोलत ही? कैसे ना बोलब? जा सब्जी लियाओ, चिराई हटा। गइन झनक के, का हो, तोहू उनकरे ओरिस बोलत हो? हाँ, खाना उना जिन बना, भतार लगे ओलियान रहा दिन भर। बड़ा तोहे तकलीफ होत है, भतार लगे ओलियान रहा। का रानी, का तू यहाँ चुलिया में बैठी है? हाँ, रानी के लियाए जा, और हमसे चूल्हा फूकी, करिए हो जाई। चला, यहीं करिखाई जाबू तू। राजा, तोहे दाल चावल लेबी न बैठी है। हाँ, दाल चावल, वहाँ परोस से बगाई जाबू। हाँ, तैं जल्दी से दे। जल्दी से दे, ले ले तन खाई ले तन दलिए पी ले। देखत हऊ, ये भये वहीन हमार। देखा कैसे बोलत है, जेठौते से ऐसे बोल जात है रे। तुहिन तो कहत हऊ खाना देत हई ने। घूंघट ले जेठौते का आगे। और तू आऊ है कड़ुक तेल आने, हमार गोड़ पिरात रहत, का ये बैठ गयो धुआं में, करिखाई जाबू कि नहीं? लेके आवत है, तू चला। नहीं, तू अब वहीं चला। हाँ, लियाए जा रानी के। चला। हाँ, जा, मेहर के गुलामी करा। बाय। हाँ, जा सोई जे लइके भतारे के। लियाई गन मेहर भसाइस, बड़ा आई हन। लियाई चला गन, हम ये चूल्हा फूकी। अपनो चली गइन मोटका माई। का भे छोटका, केस दीदी बाहरियन गई न? देखू ना, लियाई चला गन उनकर मनसेधू। अच्छा, भैया आल रहना है? त और का कहतन, चला रानी करिया होइ जाबू। और इहाँ हमसे चूल्हा फूकत है, हमसे करिया ना हो का? का करबू, लिए होले किस्मत। उनकर किस्मत देखा केतना निक बा, उनकर भतार एतना मानत बा। एक ठे हमरे लोगन के भतार न, अब फोन कइके कुछ कहा त कहिया रख, कमाए ना देबी तैं, रख। हाँ, अब हाँ कमाए के भेजी ही ना, कुले लई लेही, हमें से काउ देही। आग चार चूल्हा के। उहे मिलबे करी हमरे लोगन के। अब ऐसा ना, ना हमरे लोगन फोन कर देल जी अपने अपने भतारे के, हमरे लोगन के खाता में पैसा भेजे। हाँ, खाता मंगाए के हमसे अपन ऐश करा जाए। और का, अब 10 रुपया बदे कुछ खरीदे के रहत है, जान के आगे हाथ फैलावा, दीदी, 10 रुपया दे दा। मंगबू देबो न करी, कहीं जा, भगाई देही। नहकार दिए कौनो न कौनो बहाना कई के। कहीं ना आए, बिल्कुल खर्चा थोई गया। नून तेल लिया है, सब्जी लिया है, मिलवन लिया है, कुल लेके चली गई। हाँ, जोड़ाए दिए कुल ना हिसाब कि सब्जी इतना महंग बा, तेल इतना महंग बा, कहाँ से होई? हाँ, अब आऊँ कर भतार लिया के दे दे कुल चीज, मांगा के दे, जब मांगे ना दे लगाई ली, देबे न करी, कहीं जा अपन लई ले। हाँ, अब पैसो हमरे लोगन के भतारे कुल रखत चल जाथिन, उहो न देत हई। एक काम करी दीदी, अपने भतारे के बोलाए ली हमसे। नाही छोटका, अगर उहो लोग आए जइहें त कहाँ से हम लोग खायल जाई? हाँ दीदी, सही कहत हऊ। दीदी, काहे अपने भतारे परदेस ना भेज देत हैं? का करे के भेजिहें, बैठे बैठे त खाए के मिलत बा न। हाँ। वैसे उनकर भतरो हो कि खाली मेहरिया के गुलामी करत है। अब हमरे लोगन कुछ कह दी, देखा कैसे बोलत है। लेकिन हाँ दीदी, उनकर भतार लइके घरे में ओलियान है न, और ओकरे बाद अब हमसे काम धंधा कुल कर ली, फिर ओकरे बाद कहीं हम ना काम करब, वहाँ काम करे कह दे, उनकर भतार फिर लेके चला जाइहें। ऐसा ना ना, चल दीदी से कहल जाए फिर कौनो काम बदे, काहे से अभी सब्जियो ना कटनी है। चल दीदी से कहल जाए, देखी सुनत हिन, वैसे चल गईनी उधर कुछ लइके चला। गईनी, कुछ लइके गईनी, कैसे गईनी? वैसे ही गईन है। चल, चलल जाए, आओ। का राजा, तोहू बोलाइ लिहे, खाना बनवावत रहे, बनवावे दे चाहत रहा न। जाए दे, धुआं में जाबू, करियाई जाबू। कहत ही कितना दिन से एक्सरसाइज करा करा, मोट कहू, थोड़ा सा डाइट पर रहबू तो ठीक रहे, और करिए हो जाबू तो केथा लाए लगबू रानी एस बाहू। इहे गोड़वा दबवावत हबे, रतिये के दबाए रहे न तोहार। दबाए रहू तो रतिये भर पिरात रहा, आज पता न काहे का लगे पिराता। इही कुल करत है, तबे तो उन्हन के फाटत है, उन्हन जर जाथिन। लिया रच के तोहरो दबाई का दे। दबाई देबा? मेहरारू होई गोड़ छुआ मनसेधू से। द रच के दबाई देई, नहीं तो कहबू कि अपने दबवाएन है। सरका, रच के। आखिर कमवा तोहू करत रहत हू, थोड़ बहुत करत हू, झूठो किचन में गऊ, धुआं सुआं लग जाए वहाँ आँखी में। वाह भैया, वाह। और का, कौनो हमरे लोगन के किस्मत थोड़न पाए हैं दीदी। और का न, हमरे सब भतारे के परदेस भेजे हैं। भगवान फुर्सत से दीदी के किस्मत लिखे रहन है, तब त भैया जैस भतार पाइन है। तो और का न। बोलाइ ले तू कहन तो हो सबे। हाँ, फोन त किहे रहे, कहतन बड़की भौजी कहीं ना, सभे घरे आई जीबा त कमाई के। सही त कहे। कमाई के का? जब हम शुरू में कहे, जेके खेती करे के हो खेती करे, जेके रूमे पर रह के कमाए के हो बम्बई में जा कमा, तो सब कूदे ना कोट है कि हम सब रूमवे पे कमाब, हम सब बम्बईये ही रहब, भैया तू खेती करे। अब जब खेती करत हई तबहु दिक्कत बा। अबही भेज दे, हम कहत हई हम मेहरारू अपन लिया के चला जाई बम्बई, वो सब आवे ही अपन खेती करे लायक रहे। अरे वाह राजा। अच्छा, मेहरारू लाइके चला जाओ, हमसे ये काम करी। हम हर के का नहीं सब एक जिन लिया जा, रहे के ठिकाना ही नहीं बाटे। तो हम सब अपने भतारे के कहि देना कि लियाई के जाए तो है सभी के। आज हमहू फोन करब, हमहू आइब। कई लहू जुड़ाई जाबू, देवर लियाई न जइही, वह कहाँ तो ऐसे के रखी झोपड़पट्टी में। 12-12 घंटा गांड रगड़ कमात जात हैं, तो कब इनके सबे के लगे टाइम दे पाएंगे? हाँ। अब वहाँ कह दे जिन कमा चला आवा। एक दुई महीना आए भवा, इहो बहुत बौरान बा। इही के संगे संग है। है तो संग पाए बा। हाँ, तुहू जा चली जा, तब तू कहाँ रहबू अपने भतारे संगे लइके? है तो दुई जने वहीं बाहन, तो दुई जने चला ही, तो हम दुई मिले रह लेब। हाँ, तो ठीक बा ना, एक जने के बोलवा लेती, हमहू चल जाती, हमहू रह लेब। और हाँ? तो तू दुनो जनी अपन समझ तू ले, हमें कोपर का दिक्कत चाटू है? दशहरी। दबावा यार राजा, तू दबावत रहा, अच्छा लागत रहा। देखा मनसेधू से गोड़ दबावत हन, लाज नाई लागत है। अच्छा, हम इनकरे सुख दुख में जब हई, ते हमरे महान तो तोहे से का तकलीफ होता? कवन दुख है दीदी तोहरे अब्बे से? कवन दुख नाई ने, दिन भर दौड़त ही, खेते में जात ही, देखई बेहन, ई ऊ, हमई का दर्द नाई हो, गोड़ नाई पिरात है। कुल त मनइया काटत बोअत हवन, छाटत हवन, तू का करत? त हमार भतार दबावत त तोका का पीड़ा होता, तहू दबाव ने, हर के है का? हरक लेही हो, अब तबे त ना नौतन हमरे लगे। हम तो ढेर निक लागत होई त एक दुई दिन में उधार दे दे तूने नहीं सभी के। एनही से के चुरुक्की न नोच ले, उधार का देबई? चला तो जा, हो जवैया है का? दबाई दे, मन कहे ते। हाँ, जेठ होई के अब गोड़वा दबइबा भयो कि ये तो रह देख के तो मना कहा तक दबवाई लेई। जेठ जेठ करे हऊ, चढ़ के बैठी हऊ दुनो जनी। देख के मन कहत दबवाई लेई। दबवाई लेई। बड़ी लजात जेठौते के, पावत दबवाइन ले। हाँ, काहे ना? अपने एक तरह से समझ ले हो। हाँ, जना हमसे दबवाए हैं, का देखा दबवावत हैं। फूटे दे सही आँख इनकर सबके। दराजा तहार फोरी। जा काम करत जा। एको काम न करब। पानी खबै की काम नाही, हम नौकर नाही है, चपावत ही कुल धान बेहन, गेहूं, आटा पिसान, तेल, नून कुल करत ही। अब कहत हूँ कि नौकर लाग ही। पैसवा के देत है भैया? के देता पैसवा? पैसवा तो हमरे लोगन का भतार भेजत हन कमाई दलिया और गेहुआ कुल खेते में होता, भतार खरीदवा। चुप रहता, हम बाई न, तू का लड़ता है देवरान जेठान भरा जवन ये सब बोलत हईन, हम तो कहत हई ना, आज काज बोलाइल दुनू जने चलावे, आज काज हमन दुनू चला जाई, वहीं कमाई खाई। चल, हमने फोन करल जा, बोलावल जा तो। हाँ, जो छोटकी गांठ जोड़े रहो दुनू मिली। हमन चल के ने। हाँ, तू भतार ही रहा। तो का करबै, रहबै करब। अगर काम धंधा कर तू नहीं खाली। तोहरो मन कहत का भतारे से दबवावे के? नहीं। हमरे लोगन के संस्कार इतना खराब नहीं हो। हाँ, तब जा। अगर भैया दुनू चला उतर न हमार, तो हम दुनू मिला चल कोई डोंबिवली गार्डन में बैठ के चाय पिया जात, वड़ा पाव खाई जात। हम तू ऐस कही जात सैया। कल्याण से ट्रेन पकड़ के डोंबिवली। पैसा सही जाई। ए छोटकी, चल पहले फोन करल जात, चल। चल के न बम्बई में ताज होटल में खाए जाए, चाय पी जाए, बगा दे। हाँ, हम तो वहीं रुका जाए, मन स्विमिंग पूल और गेटवे ऑफ इंडिया से हिल के न जहाज पकड़ चला जाए एलिफेंटा। हाँ, सोवा दबाई दी तार गोड़वा। इन्हन तो डिस्टर्ब कर दी ना। हाँ, जरई दे इन्हन के, इन्हन जितना ही जरही उतना ही जराउब, सोलगाई। रच के, रच के कर यही है। कुल दबाई देब राजा, जब इतना अच्छा पति पाए है तो काहे ना दबउबई? 16 सोमवार भूखी रहे तब तोहई पाए है जाना। अच्छा। ए सब ही रही हो तू उपास, तहार से एक तो छावा पतात रहा। चल तू तनी बेहनिये देखी आई। चला। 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 बेहन देखी आई, नहीं पता चला चर चुर लइ जाए साँड़ ओड़ तो दिक्कत हो जाए। सैया उतनी हमार धोतिया जाओ, मतलब वहीं रखा बा, त हम सोचत ही जाई धोई ली, तब तक तू जा। तू काहे धोइबू? हम धोई देता ही, तब संगहि चला जाई ने। चल, चल, चल। कहाँ से ऑर्डर कई जात है ऐसन पति? अरे, अरे माई। चला यार, ढेर नजरिया तू धोबा? हाँ, चला, हम फट से धोई देई, तू खाली नल चलाई दे। चला। आओ। आज छोटकी, आज फाइनल होई जाए, इनके लोग चाहत का हुअन। हेलो, का हो? गुस्सात हई? हमार बोलिए तुम्हें गुस्सा मतिन लगत बा? जब परदेसे कमाए के रहल त का करे बियाह कइले रहला है? का भयल का? का होई का? तोहार भैया भौजी जौन बाटेन, हमरे लोगन के छाती पे मूंग दर्रत हवन, और का भयल? हाँ, तोहार भैया शुरुए से मेहरी के गुलाम रहना है। काहे, तुहे ना पता तोहार भैया का करत हन? अरे, उ भौजी के तोहरे गोड़ दबइहैं, तोहार भौजी उनकर गोड़ दबइहैं। और का? ये हमरे लोगन नौकरानी बन के है, खाली बना बना चपाई उनके लोगन के। आ जेतना कमाई भेजा, उन्हीं लोगन के लगे भेजा तोहरे लोगन। चाहे तू भइला, चाहे हमार छोटका देवर भइना, दोनों जने खाली फूके लायक हउआ। एक बात गांठ बांध ला, अगर हम्मे न बोलइबा, तो हम यहाँ रहब नाय। हाँ, अब पैसा जौन भौजी के खाता में अपने भेजत है ना, अब पैसा हमरे खाता में होए के चाही। 10 रुपया के लिपस्टिक लेवे के होई, तो वो जा तोरे भौजी के आगे हाथ फैलावा, और वो कह दिया कि हमरे लगे ना हो पैसा, बन चुक गए पैसा कुल। का? अच्छा, तो हमार बोलिया जहर लगत हियो? बियाह के पहले मिठाई लगत रहल, अब जहर लगत ह, तो खाए के मर जा। ना आइबा ते ना रह, बता देती, हम रखत ही फोन। देखली न छोटकी, हमार भतरे फूके लायक ह। उ खुदे वैसे ह, अपने भैया भौजी के ऊपर इतना ओके घमंड है, इतना घमंड है, कहत है हम नहीं आइब तोके जहाँ जाए को जोते। तो तार भतरे फूके लायक बा। ले तहूँ अपने भतारी से बतियाए लगाई के, देखू का कहत बा। हेलो, जब परदेस आ का करे बियाह कइ लिहे, नदीगाड़ू केहू पटाए है का? तोर भौजी उनकर गोड़ दबाए, भैया गोड़ दबाए ना, हमसे देखा नाहीं जाता, समझा कि नाहीं? हमहू बियाह कइ के लियाए है, हमहू के लियाए चल, नाहीं तो हम अपने नैहरे चली जाब। हाँ, कबहू अउबउ न करब नदीगाड़ू। हाँ, तोहे देख के मार फाटत है। हाँ, जब तोर भौजी भैया नाहीं करतन तब नाहीं, देख के जरत है, बड़ा आई है। ओइसे तू फूकै लाए बटबा किया नदीगाड़ू। हाँ, बियाह कइ के चला गया और हम ये काम धंधा करी और तू वहाँ दूसरे के लड़की पटावा। हाँ, चला ठीक बा, रखा, अब फोन नाहीं करता। दीदी हो, कह दिहन जा नैहरे। कह दिहन ना, हमरे लोगन के भतरे फूके लायक हन छोटकी, का करल जाए? उहे देख दीदी के किस्मत कितनी बढ़िया, भैया कितना लायक हउवन न। पता नहीं दीदी कौन व्रत कौन पूजा किहिन, हमरे लोगन कौन कमी कइ दिया, कैसन ऐसन भतार पाए है। तो और का ना दीदी, इतना भतार निक पाए हैं कि उनकर गुलामी करता हैं। और हमार से भतार देखा फूकै लाए हैं। दीदी से पूछल जाए कौन पूजा किहे रहिन। चला। एक लोटा पानी मांगबू, कहीं जा लाई ले। का करल जाए? अब भैया के देख, अब दीदी कुछ मंगिहे ना, उनके बोलतो देरी ना, भैया लइके हाजिर। भैया डट यहीं लइके की। चल आओ दीदी से पूछल जाए कौन पूजा किहिन है। हमें कुछ तो कमवई नाहीं करे देता। तू का करबू? अच्छा लागत है मेहरारू तू धोती धोबा? अरे त का भा कई देत ही, जब यही कुली बिना हम गाँव में बाही, त यही कुल कई लेत ही। सब सोचत है राजा ना कि हम तोहका मोहनी दे हई। मोहनी ना, तू कुल दे दे हो। लियावा धोई दे फट से और नहावा करा, तबे बताई देवा करा। हम धोई। वाह भैया वाह। हे जाई तनी हम बेहनिये देखी आई। जा। हाँ। हे दीदी, तोसे एक ठे बात पूछी, कवन पूजा किहे रहू है, जौन इतना नगद भतार पाऊ है? कवन पूजा का करे रहे? का? कैसन दुल्हा पाए रहू, बहुत सेवा करता तहार। देखा कैसन दुल्हा पाए है, देखत तहु तोहरे अखिए के समनवई बा। एक ठे हमार भतार फोन कैली है तो गुस्सा के फोनवे काट डाले। सावन के सोमवार हम बड़े मन से भूखी रहे अपने राजा बिदा, तबई इतना अच्छा पति मिला हन। उनका इतना हरकी था, तू जिन धोवा, जिन धोवा। अब का हमार धोती कचारा तहत केहू का अच्छा लागे का? हे दीदी, कौनो ओझैती सोखैती करौतू, हमरो भतार ऐसे सुने लगतन। ओझैती कराए से कुछ ना होए। ओझौती कराए से का होए? वशीकरण होला न दीदी, हम तू देखे ही पेपर ऊपर में निकलत है ना, टीवी उवी में। अब ई कुल हम ना जानी ती, ओझई बैद तोहई सब बताई सकत हन। धोवत रहन बेचारू, उठ के भाग गन। अब चली हम धोई। अच्छा दीदी, तोहरे तनको लाज ना लगत कि मतलब भैया कपड़ा तोहार धोवत? लाज त हमें खूब लागत है, का करी, कहत रहे जिन धोवा, आज छोड़ के धोवई लागेन, अब चलत है धोबई करब। अरे तू कैसन मेहरारू हो, दे दिहू धोवे लागेन है, मना कइ दिया हो तो कैसे धो देतन? तो का भवा धोवाई ले? तोहरी की नाई नाई बूढ़ा से अपने साड़ी धोवाई, आपन नाई करतू त जानतू, दूसरे के बोलबू। हो दीदी, तू बूढ़ा धोती अरे वो दिनवा अम्मा से नाई धोवावत रहीन। अरे त एक दिन खंगार के डार दीन त का होइगा? हाँ, त एक दिन हमार आदमी जब अर्धांगनी उनकर है, हम उनकर ओ हमार, त हमार धोए देन त का भवा? काहे ना भवा? अब मेहरारू मर्दे में कौनो अंतरे ना रहि गे बा। अंतर ही नहीं रहि गे बाबा। मर्दे के मतलब है वो बाहरे से कमाए के लेके आवा, अब मेहरारू के मतलब है घर में कुल काम करे। कपड़ा बर्तन कुल। हम त कुल करते ही है। अब हमार स्वामी हमें नाई करे देतन, लई लेतन, तो मन का तोहार सबे का जरत है ना, तू सबे सोचत हू, "अरे भैया कैसे कुल कह देता है?" हाँ, जरत है, सही बोलू, जरत है। अब बहुत जरत है। आ कहाँ कहाँ जरत है, बताए ना सकित, न देखाए सकित है। करे तो नन जरत है। काहे ना जरब? आपन ते इतना निक के भतार चुन ले रहू, आ हमनेन के उहे लफंगा मतिन बियाह करवाए दिहू है। तो हमार तो पहले ही भरा हा, बड़ा रहन तो नहीं सोए ना, न होए तो हई जेठौते से बियाह कर ले हो तू। तो काहे ना नौन के ऐसे ही सुधार देल हो तू? न होए तो हऊ सेट होई, हमार सौतीन बन जा ना। अरमान मलिक ने एडजस्ट कर ले दुनो जनी। नाई, हमें ना एडजस्ट करक हो। दुनो जनी चला एडजस्ट हो जाए, बिग बॉस वाले बुलाई नहीं हमें तो हई। नाई, हमें ना जाए का भैया, तू ही जा बिग बॉस में। तब का कहत हो इतना नगद के पाए हन? हाँ, तो नगद के पाए हऊ। हमने के दे दी हुआ ना छटुआ बिनुआ। जैसे लागत हम कोरा में लेहरा लोग दे दे, तू से ले ले। ई कुल अम्मा से जाके निपटा, हमसे नाई। अम्मा से काहे निपटी? बड़ी तू रहो, तोहार ना कोनो फर्ज रहा, हमार देवरान आई तो देवर ऐसे रहे त कैसे रही हो? रुका, हम अपने भतरा क हरक देता ही, आज के बाद जिन करे ई कुल। हाँ, ठीक बा, हरक द, तब हमार करेजा जुड़ाई। हाँ, तब तोहार से करेजा जुड़ाए, फाटत ना। हाँ, फाटत, बहुत फाटत। पहिले जो अपने हाँ टकलहिए बिटिया कपड़ा उपड़ा पहिनाओ, कैसे घूमत बा? वो तो अपने बपवे पे गइली है ना। बपवे पे गइली हो। हमार बिटियन देखा कैसे हीरोइन टहरथिन, एक खे अनकर बाटे देखा। कहो तोहार सखी चली गइन, तू बे बैठिन हऊ? जात हई। जा। भतारे से लुगा कचरवावे। तू कचार देवा करा ना, जेठान है तोहार। कचार दे देवरनिया, कचार। कचार दे देवरनिया। नाही कचार दे। हाँ, खाली नहाई लेबू बस, लुगा छोड़ देबू, भतार कचारे। हाँ, तोहार से का फाटत, हमार भतार कचारत त? हाँ, हमार से फटबे करे। तोहार से भतरा तो ऐसे एक लोटा पनियो नाई पूछत। हाँ। हमार त हमार रतिये केतना मस्त के मूड़ दबावत रहन हमार सैया, ऐसे, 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 ऐसे करेन, हम सोई गए कब हमका पता ही नाई चला। हाँ। आ तो ऐसे के जरवा लागता, आज उस खिड़किये खोल देब तोहन झाँके। हाँ, सोवा लइके कायम से झाँकी बड़ी आई। तोहन कैसे ही पटपटाए, उबलत का? खौलत जवनिये तन्ने के। हाँ, तहार खौलई बड़ी आई हऊ है। जर नहीं, नहीं ते। एक जनी एहर सोलह के गइन, एक जनी एहर। ऐसे जरत जाबू। अब लाखों में एक आपन भतार पाए है, सब कहीं मेहरी गुलाम है। ऐ कह देता त का भा, मेहर दुनिया भरे का सास ससुर बिना, भतारे बिना, देवर देवराने बिदा कई ना आवे, और एक पति जब पत्नी बिदा करे त काहे सबके फाटे लागत है, जरवा होए लागत है। बियाह करे रहे, सात फेरा ले रहे, वचन दे रहन, हर एक चीज में दुनो जने आधे आधे के हकदार है, कामे में नाई है। हमार आदमी इतना प्यार से करत है, तिन्हन जरत हिन। हाँ, पड़ोसनियो जरत हो तो कहत मोहनी दे हइन, ऐसे ही जरही। कतौ देखत त नाई, नहीं त वहाँ दौड़ो आए हमार भतरा धोवहू भी दे। जाए हम धोई लेत ही। कजनी के यहाँ गयन, हे सैया। का है? खाए पिए के नहीं चिंता नाई रहते, जब ले खियावन न। का है? का है क्या? खाना खाए और का है? दे। पता नहीं कहाँ गायब रहता, तोहे खाए पिए के नाई टेंशन रहता है कि खाए पी ले। तू खाऊ? हम खाए। नाई खाऊ। तू बड़ा जानत है, कैसे तू जान जात है कि हम खाए कि नाई खाए? तोहे बिना खिया हम कभू खाए है कि आजे खाए लेब? ला। नाश्ता नाई करे रहा सुबेरे। इन्हन कौनो का तोहे पूछत हिन का? इन्हन के भतार रही वहाँ त लई लई दौड़ी रही हिन, ले मोहे खिरकाए रही। हमरे भतारे के एहर बिचन तू कितना दुबरान जाता है। पानी लिया छोटकी। रह जा राजा। ए छोटकी पनिया दे। जब तू हमें बिना खिया ना खातू तो ला कहूँ खाना। का हो भैया, मतलब तू हद कई दिया है, तनको लाज शरम ना रह गया बा तोहके? कपड़ा धोवत हुआ त कहूँ गोड़ दबावत हुआ, अतने तक के चलत का इनकर हथवा टूट गया बा, खियावतो हुआ। का बात खियाई दे? हमसे पानी मांगत हिन, हम सोची अपने खाए बैठी हैं। त हमार मनसेधू हमका खियावता त तोका का तकलीफ होता? काहे ना तकलीफ होता? तनको लाज शरम ना भयो का आगे गोड़ दबावत हन, लुग्गा कचारत हन, त कहीं खाना खियावत हन। जरा ऐसे ही देख। सगवा खो। सगवा हम ना खाएगा। ले थोरका, खाबू तनी ने टनटनान रहबू। तनको लाज शरम तो रह ना गया ला। हे, जो अच्छा हट जो यहीं से। राजा, तू साग खा, फायदा करे, मजबूत रहबा, मजबूती बनी रहे। बताए हो तू, हम उठ गए होइत, पानी लेके आए होइत, का ऐसी मंगाई लहू? ऐसे थोड़ो, हम तो छोटकी के बोलावत रहे, ई कन्नी के कर, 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 कर चली आई। मतलब अब इतना तोहार दिन गिर गयल बा कि पनिया लेके अइबा मेहरी खातिर, तो का करे मेहरी अरे हम खात हई तो हम अपना बिना ले आउम। अरे यार, तोहन के काहे इतना तकलीफ होत है? काहे ना तकलीफ होई? हे रानी, खियावत रहा। कटहरवा कचरवा खा। एक ठे हमार भतार ह कि वो अब कुछ कह दा तो ओकर पहले में सुलुक जाई, जर जाई। तोहार नसीब तोहरे लगे बा, हमार नसीब या हमरे लगे बा। राजा, एक मिनट। ले। एके नसीब ना, ई मेहरी गुलाम कह जात है। ले रे कचरवा काटा। अब चाहे जवन कही जात हो, खियावा रानी फटाफट, पानी चढ़ाई काहे बेहन होत बाटे, भर देता ही। अब ना जैसे ही दऊ बरसे, पहले बारिश में लगाई देब धान। हाँ। हाँ, लाज शरम तो घोर के पी गए हैं कुल। वैसे छोटकी एक चीज बताई, तोरे नैहरवा का चरवा बड़ा बढ़िया बरे। अगर यह दइया जाए अपने मम्मी के लगे ना, थोर कौर माँगे आए। कान कह दे तो वो बना देतन काट के। हमार सैया उहू में माहिर हन। हाँ, कि नाहीं राजा? हाँ, अचार बनाइ देइत हम। काउ करे का, अचार फार घामे नाइ दे? हाँ, अचार फार के घामे ना दा, होई गे ना। कहाँ गई तोर जोड़ीदरवा? ओका नाई बोलाया लड़ाई बिना, उहुक बोला लिया ना। का बोलाई, उ खुद अपने भतारे से बतियाई के रोवत बाय। रोए, ऐसे ही रोबे, तोन्हन ऐसे ही रोबे। एक कवर और खियावा जाए। ऐसे रोइबे ना, हमहू जाती अपने नैहरे, ओकरे फोन कर देती ओकरे लगे, आवे चाहे भाड़ में जा, हम जाती अपने नैहरे, यही तोन्हन मारा। केहू नैहरे फैहरे जाए ना, जान लिहू। हे सैया हो। का हो? इन्हीं सबके नैहरे जाए दावा, हम तू चली दिल्ली घूमी आई। नहीं। बम्बई। दिल्ली ना, सीधा बम्बई चलब, अब भइवन के हम बोलाऊ। जवन कहत रहे ताज होटल में खाए बिदावा चली हम सब ना। पहले एक कवर और खियावा जाई। एक कवर ना, पहले खा तू। तहार एक कवर, एक कवर, बड़ा गुस्सा लागत हमई। खाना वाना खाए रहा करा। कहबा भूख नाई न, भूख नाई न, और अपने हाथे खियावे लागब, खाए जाबा, खाए जाबा। अचरवा मिला खिया। अचरवा चूक गए करे, नैहरवा का अचरवा अच्छा रहा ना। कटहरे के कर माई बनाए रही, गुनी बा, इहे नाई करतबी बा, यही करतबवा जरैले आए बा। जा लड़ा जिन। अरे करे माई केतना सहूर बा, लेकिन ई त अचार सिरका छुई देत नास होइ जाई। अब न खाओ। एक कवर लास्ट। इमन हमार प्यार भरा बल्ला। बस। हम पहुंच गए। बस, ले ले पानी। ऐसे ही जर तोन्हन, ऐसे ही जरबी। कहो अम्मा, अपने बड़के बेटवा का खिया के पैदा किए रहो कि हरदम तोरे पतोहिया के गुलामी करत है बड़की? का खियाए के पैदा किए रहे बेटउआ, करत करई दे, तोहरो सबके भतार करई, हमई काहे के दिक्कत होई? हमरे सबके भतार करत त हमरे लोगन का करे का कहबे करी? तोहू सब करवावा ना, उन्हन के प्रेम बा, अपन करत हन, करावत हन। अच्छा, ई बतावा, हाँ? बड़का भैया कपड़ा धोवे, ओकरे बाद उनकर गोड़ दबावे, फिर उन्हें अपने हाथे से खाना खियावे, ई कुल तुहे निक लागत है? हमें निक लागत है, हमार परिवार हमें खूब खियावे, हमरे बेटवा खियावे। बुढ़ऊ निक लागत है। पतोहू खियावे, गोड़ मीजे, हमें खूब निक लागत है। तो काहे न हमरा लोगन के भतारे कैसे बनौलू? तो तोहू सब भतारे के अपने खियावा, खूब प्रेम करा, खूब करा, खियावा, पहिरावा, वो सब खियावा, गोड़ मीजे तोहार सबके। हमें तकलीफ ना आ जाए। एक गिलास मरत रही, पानी मांग ली, देबन करिए, गोड़ मीजत हउवन। आई मिजवाबू तब मिजहे कैसे? मिजवावा, बोलावा। कैसे बोलाई? भेज तो दिए हो परदेस कमाए खातिर। अरे बोलाए दे, तू बोलावा नहीं, अइहे अपुए, हम ना भेजे है, सब अपुआ बदे गहन कमाए, तोहे सब बदे, हमें बदे। हाँ, कहाँ से हमरे गठियाई देत हउवन। हाँ। अम्मा, हमरे मन से तू बोलाए नहीं तो हम अपने नैहरे चली जाब। अरे तो नैहरे चली जाबू, हम तो बोलावत ही ना आवत हन, तो हम का करी? कैसे ना आवत हन अम्मा? का जानी काहे ना आवत हन, तू सब बोलावा। हम सब कैसे बोलाई? फोन तो किए रहे। का कहा? कहा था हमके कौनो फर्के ना पड़ल, नैहरे जा चाहे जहाँ जा। हाँ, तो बस हमसे सबसे तोहार काम ना आइबे, हम नहीं आई। अउबा ना घरे, तोहार माई बीमार है ना। हाँ, तो ये चीज ये अपनाऊ कह सकेलू, फोन कह के कहबा। हाँ। फोन लगा के कह दे, दे दे, कह दे। हाँ, तो अम्मा लगाओ, हो, हाँ। ऐसा ना, हमने दोनों भतार के बुला दा तू, नहीं तो हमने नहना रहा। वो अपने नैहरे चल जाई, हम अपने नैहरे चल जाब। तब ही बड़की दीदी करी। काहे तोहे सबके बड़की दीदी के बड़ा तकलीफ बा? काहे ना तकलीफ रही? हाँ, काहे के? खाना बनावे बैठे तो उनका भतार लेके चला गवा। का लेके चला गवा? और नहीं के लिए चल गए। खाना जिन बनवा? हाँ। कथन करिया हो जाबू। हाँ। और हमसे करिया न हो। अरे वो बड़वार है, तू सब छोटवार है, वो बनवा खियावा का भा? हाँ, छोटवार यही खातिर तो बियाहे किया रहो, का हमरे लोगन खाली बनाई खियाई। तब का करबू, जेठान है ना। फाइनल बा अम्मा, सुन ला, अगर उ ना आए तो हमरे लोगन अपने नैहरे चल जाए, फिर आपन देख लिया। हाँ, आपन बनाई खा। ठीक बा भैया, बोलावत है बेटवा के अपने, मोबाइल लियावा दा, हम बोलाउब, नैहरे जिन जात जा।